मुझसे रूठ कर जो तुम जाओगे, बड़ा पछताओगे, बड़ा पछताओगे। का रे कलुआ सारे, हमका लागत बा तोर अमवा बड़ा बा और मोर अमवा छोट बा। अरे नाही टकलू भैया, तहार अमवा छोट नाही ना, दोनों जने का अमवा तो बराबर सेम सेम बाटे। ए सरऊ हमरे साथे गद्दारी करत है, हमका खूब पता चलत बाटे। तू बहुत गद्दार मनई है, तोरे कहे में आवे के नाई चाही। हमसे कहा चला हमरे घरे बैठा, हम आम खवाउब, और अपना बड़क के ले लिया, हमका छोट के दे दिहा। चुप मार दे राधे, तू बकर बकर पता ना काव करे, ई ना कि चुप मार के आमे का मजा ला। हाँ, नहीं तो। अरे के लइहै बालम उधार हो, बालम चित से उतरी गए। अरे के लइहै बालम उधार हो, बालम चित से उतरी गए। हम तो कहेन तनी खेल कूद आवा, हम तो कहेन बलम खेल कूद आवा। अरे फोड़ी डाए आपन कपार हो, बलम चित से उतरी गए। अरे फोड़ी डारे आपन कपार हो, बलम चित से उतरी गए। देखा, बूढ़ा तो हमरे परी ढर्रावत ही हैं, इनका गर्मी वर्मी से कौनो मतलबे नहीं न लागत है। हम तो गएन प्रधाने के बगिया में से कैसे कैसे इतना पक्का आम चोराए के लेके आएन कि दे दे सब घर भर खाए ले, तो हमरे सबके सोता माता बा, सब सोवत बा। अब का करी? अरे राम रे, अरे मोरी दैया रे, का गिरा इतना जोर से पहाड़े से हमरे गोड़वा पे? अरे राम रे, लागत बा गोड़वा टूट गया। ई का हुआ रे मोटकी? आय, तोरे सुझाय नाय पड़त बा दिने मा? दिनौनी होई के बा तोरे? अन्हरा आई है, तै अन्हरा है? आय, लाई के पूरा अमवा हमरे, लाई के गोड़वा पटक दे है ते गड़ाम से। सुझाय नाय पड़ा है कि हम यही वल्ली है। आ तंची हमारा किया झप गया, तंची झपरी लाग रहा, उहाँ गए देखे नाय तो का आवत। मार डरैया है का हमका? अरे तोहन तो चाहते है कि कब ये निपटे, तब हमारा राजपाट हुए। वही पलटियाने है तीनों जनी देवरान जेठान मिली के। सारी जगह छोड़ के लाए हमरे गोड़े पटकत हैं ये आम। बड़ी आम वाली भई हैं। अरे अम्मा, अरे अम्मा, हमसे गलती होइ गई अम्मा, हम देखे ना, हम तो जानी कि हम निचवा पटकत हई और निचवा अम्मा ऐसे निहुर के धरे लागन और गलती से उ तोहरे गोड़वा पर गिर गए। अम्मा, गलती होइ गई अम्मा, हम जानबूझ के नाई करेन है। पर हम मोटका भैंसिया, तोरे सुझात ना है, हमका मालूम बा। हाँ, यही उम्र इनके आँख दीदा कुल फूट के बह गए, चला गए। बतावा, ई केकरे में से चोराए चोराए लावत हऊ, आय? दिन दहाड़े डकैती डारत हऊ तू, डकैती। हमारे नाव बेच लेवइया हऊ सब जनी मिली के। इहे करे बिना उधिरान रहा तू सब जनी। अरे अम्मा, नाही, हम तो खेते कोर से आवत रहे न घूमी के, तो देखे नहीं प्रधान के बगीवा में ढेर के कटौली कटौली आम गिरा रहा है, तो हम कटौलिया नाय उठाएन, जोन सोझ सोझ दू चार ठी रहा है, वो अम्मा हम उठाए लाएन, हम कहे ले चली, और सब घरे के लड़का बच्चा है, खाए पी लेइहैं सब, और ना तो हुआँ अपन चिड़ै सुग्गा नहीं सब खइहैं। और रहा ना है अम्मा प्रधान के बगीवा में, केहू देखिस ना है अम्मा, रामो राम कहत है, हम केहू के में से चोराएन ना है अम्मा। अच्छा बस करा, रहे दे सफाई दे का, हम तुझसे सफाई ना मांगत है मोटकऊ। हाँ, जतई सब जनी प्रधान है, हमका खूब मालूम बा। ढेरे होत रहा हुआ चोरी चमारी, उहे सिक्के पढ़ी के सब जनी आए हऊ, यहू उहे गुण पसारी दे हऊ। वाह, ले जाके का कल्ले में घरन धई दा, मोटकऊ, केहू देखे ना पावे। हाँ, ना तो चोरियो लाग जाए, बुढ़ापी बेरा। आज तक हम एक फलूस केहू में के ना छुएन। तोरे सबकी दिशा चाहे जौन होई जाए। अच्छा ठीक बा अम्मा, ले जाके घर में धई देत हई। तो तू निकाल ला, मैं का दू ठी तू खाए ला। ए मोटकना, अबहीं हम नहानी ना है, तो हम कैसे खाई लेबे अबहीं? जा धयावा, जब नहाए धोए के निमकब, तब वही लागे खाबे। अच्छा ठीक बा अम्मा। ए अम्मा, हाँ, उ केस धान धरा बाटे मौनिया मा? धान? कैसे धान रे मोटकी? हियाँ लाए के दिना मा के धान पिसान धरे? अम्मा देखती हो ना, हम झूठ थोड़ा बोलत है। वो देखा, तोर वही मुड़वरिया कोरिया धरा बाटे एक सिकौली धान। अच्छा, अच्छा, धरे होई क्यों, कोनो कामे ताई। जा तू अपन टहल करा। ए अम्मा, हमार बड़े दिन से अच्छी चीज खाए का मन कहत रहा, कहा तू तो कही तो। ना कहे तू रहे वाली हो मोटको, कहा जौन कहे के हुए। ए अम्मा, हमार धान के लावा चबाए के मन कहत बा, बहुत दिन होइ गए धान के लावा नाई चबाने। तो मना कहत बाटे, आज देखेन भुजैनिया भरवो बारे बाटे, कुल गाँव के मेहरारू जात ही भुजावे, तो का तू हमहू जाइत है धनवा भुजाए लाइत? तो कहत है भार बरा बाटे, बड़े दिन बाद आज कहनिया भरवा बारिस। हाँ, उनसे कितना दिन से हम कहत रहन, तंजी एक दिन भार बार गए तू, हमार भुजावा चना और चबैना चबाए के मन कहत रहा है, जोन्हरी के लावा चबाए के मन कहत है, तब आज बारे हैं। ठीक बा, लई जाए, एक पौवा हमसे जोन्हरी लिहे जाए और एक मुठा दुई मुठा चना लिहे जाए और चाउर लिहे जाए थोड़के। और धनो ले जा, जा कुल भुजा के लेके आओ, जल्दी लौटे। हाँ, ठीक बा अम्मा, तब तक तू नहाए धोए के फिट होई जा, हमरे आवे से पहिले तक, तो सब बैठ के इकट्ठे चबाए के होए। हाँ, ठीक बा, जा। अरे, बड़ा मीठ है आम बा। मोटकी पता नाय कहाँ से इतना मीठ मीठ है आम लइके आ है। आ जान ला सुग्गवन की नाय, चुन चुन के आम लावत बहिनी, इतना मीठ मीठ और इतना स्वाद है हमारा हाथ है कि का बतउबे करी। जा जल्दी जल्दी खाए खतम कर देई। अरे पेटवा लागत भर गया, इतना आम खाई लिहन, बड़ा मीठ है आम रहा। अरे बहिनी, बड़ा मीठ है आम रहा है, बहुत ही मीठ रहा, गजब का रहा, गजब का स्वाद बहिनी। हे अम्मा, ले देखा लउआ भुजाए लाएन। मोटकी, बड़ी जल्दी आई गई तै तो, हम तो कही एक आध दुई घंटा के पहिले ना आउबे। अरे अम्मा, ज्यादा भीड़ नाय रही है, सब सुबरहिन से भुजावत बा, भुजाए भुजाए चला गए। हम पहुँचन तो दुई जनी बाकी रही, ओकरे बाद हमरे नंबर रहा, हमहू अपन भुजाए के लेके चली आए। चल ठीक बा, ला, ला, एथा धरता थी हमरे लगा, ला दुई मुठा चबाई के देखी कैसे के भुजिया बा। ए माई, माई रे। कहूँ जैसे लागत बा बनवारी बलाए हैं, कहाँ से बलावत हैं? हाँ भैया, आवा, यही दुआर में बैठी है। का रे माई, यही हम सिकहुला में जौन बाटे धाने के बियरन धई के गा रहन, का होई गे? का कहत है भैया, धाने के बियरन? कहाँ धरे है भैया? अरे बहिनी, कैसे बताई कि मोटकी भेज दे है भुजावे के ताई। अब का करी हम? अब तो छंछा काल हो जाए सुनते मान में, जहाँ लउआ देखिस। अरे राम रे राम, कहूँ उहे लउआ त न हुए हम भुजाए के लइके आ हई, उहे धनवा त नाय रहा है। अब का करी? अब तो कद्दू बप्पा हमका बहुत मारिहैं। माई हो, हम चला गएन खेतवा हेंगावे। अब आज कहे रहेन ओसे ट्रैक्टरा वाले से कि आए के हेंगाई जोति देहे। हम कहेन तब तक बीवा लावा यहीं उठाए के धई दे, तुमका देखेन यहीं पौड़ी रहू है, तो हम धई के यहीं चला गएन है। हम कहेन जाई हेंगवाए हेंगवाए आई, तो वही लागे आई, तब लई जाब अपन जरैया डाई दिया पे पनिया उनिया भरा रहे। ओ भैया, कहूँ कौनो गोरू बछरू तो नाय तुराई के चल खाई लेहे धनवा उनवा? जा माई, तहूँ कैसे बात करत है? और यहीं तो सोई है, कहाँ गोरू बछरू अइहें तुराई के धनवा खाए, और कुछ न खाइए, वो धनवा खाई लेइहें। का होई गे भैया, कहूँ कौनो गेदहरा उदहरा लइ जाके बेच बिकिन तो नाई लेहे? कौनो अंगता मंगता आए रहा हुए लइके अपन उठाए चला गए हमका सोवत देख के। वाले, अब का होए माई, पगारी में से उहे उतना रुपया बचाए के हम धरे रहेन है चोराई के, कि ओका बेरन डारे के बा। और गएन है, काला नमक का बढ़िया बेरन लइके आएन है। इतना बढ़िया धान होत है काला नमक वाला कि काऊ बताई, और बासमती वाला, दूनों को बेरन लइके आए रहेन माई। अब का करी, अब तो हमरे पैसो ना है ना दूसर बेरन लावे खातिर। अब कहाँ से परे बिया बेसार? लागत बा ऐसा बिना धनवे बैठाए रही जाए। हाँ भाई, कहाँ से बैठे जब धाने गायब होई गए? का जानी भैया, हम तो केहू देखबो ना कि हम धान वान लइ जात। अरे माई, ई मोटकी लौक के कहाँ से लावा भुजाए के लइके आए बा, मुड़वा पर लेहे खड़ी बा। इहे तो हमार धनवा के बीवा नाय लइ जाए के आपन भुजाए उजाए डारिस। मोटकी, सही सही बोले, झूठ न बोले, बताई दिया था ना यार, तोर खैर नाय ना। उहे हमार धान के बिया लइके गए तो भुजाए के लाए है। आय? अरे बुद्धि में गोबर घोर उठा बाटे। का रे मोटकी, जैसे तै मोट होई से तोर बुद्धियो मोट होई के बाटे। तै ना सोच पाई हो सके तो बिया बेसार लाए के धरे हुए। ऐसे पेट में आग लाग रहा था, लइ गए पूरा हमार सत्यानाश कइ दिए भुजाई के। अब काव बोई जाए, काव खाबे थरिया थरिया। सुटुर सुटुर भात खावे निकल आगात है। ये खाऊ मोटका, अब के ढेर के बैठाए उठे धान। हाँ, खाऊ थरिया भरी भरी, चुरऊ भदेला भरी भरी। अरे तू कथ में छोड़ब ना मोटका, रुकी जा, रुकी जा तू मोटका गदहियो। मोटका भैंसियो ल्या, बहुत तोहरे नशा चढ़ी बा, बहुत तू पगलाई गए हो ल्या। अरे छोड़ दे कद्दू के पापा, हम कुछ नहीं किए रे कद्दू के पापा, हम अम्मा से पूछ के लेके गए ले दोनों। अरे ना मारा, हमका ना मारा। या का खर तोहरे बुद्धि में ना आया है, हैं? कि हो सकत बिया बेसारे ताई धरे हुए लाई के पूछ लिया इवन से फोन कई के, फोनो ना रहा तोहरे जरी के रहा। आ तू का बड़ा भाई खूब मोटको। हाँ।